अम्मा, ये अम्मा, ये अम्मा, आज हम तनखा पाइ गए, जानती हैं? ल्या, ई पूरी सैलरी महीना भरे के हमारी आए, जानिउ अम्मा। अच्छा, ई महीना भरे के तनखा है तोहार? केतरी बाय? हाँ अम्मा, पूरा पूरा 20,000 यह है, गिन लिया तो पूरा 20,000 रुपया महीना भरे का तनखा। चला ठीक है, 20,000 ही है तो जा अंदर खाना रखा बा, खा लिया चुप्पे, जान गया? ठीक है अम्मा, जात ही, खाना रखा बा घरे मा। हाँ, हाँ, खाना रखा बा, जा। वाह, 20,000 रुपया पाइ गए। अब हमार जवन मन कहे तवन खाब, उड़ाउब, छक्का पंजा खेलब, मजा आए। अब तरे तबाय, जतना कमात है, तना लाइके हथवा पर धइ दियत है। असली माई तो हम ना होई, हम तो सौतेलिन माई होई, लेकिन अपनी माई की नाई जानत है हमका। लेकिन हम ओकरे साथे सौतेलिन वाला भेदभाव करी थी। उ का है ना, का हमार बेटवा है जौन उनका हम अपने बेटवा की नैया मानब जानब? जाओ छिन्नी काटो, रुपया कमा के देता तो कमा के देते नहीं, अतना हम तो कई दीता बना के खवाईता है। जा बाजार निक निक कपड़ा उपड़ा खरीदब, ओके बाद काजू बादाम सेव संतरा ला ला धइले चुप्पे घर मा बैठे बैठे खाब। है नहीं तो महीना भर तो चलबे करे 20,000, अब तब तक फिर पाइए तनखैया। अम्मा, रसोइया मा तो सबेरे के बना खाना बाय, बासी तेवासी, यही जोनी खाना ना बना का? अरे तो सबेरे खाना है तो खाना ना जहरा है, तोका धरा बा का? का तोका मक्खन मलाई बनाए के खवाउबे? खाए के मोटाबा तू? पहले बासी खाना खतम करा, त ताजा के सपना देखा, समझा? इज्जत से जौन रखा बा रसोइया मा, आ जाए खाए लिया, आ खाए के सोई जा, जान गया? ले जौन धरा बा का खतम करा, तब वही लागे ताजा खाना बने, जान गया? तुम्हारा राशन पानी है नहीं, अब तोका ताजा ताजा चाही खाए का। महीना 20,000 रुपया लीला कमाए के थमा दिया बा, यही तने हमका मोल ले ले बाटे का? महीना भर ना चलता था 20,000 रुपया, महीना में चलत हुए। ठीक है अम्मा, जब ऐसन बात है जात ही सुबेरे वाला खाना खा लिया बस सोई जाबे। ठीक है अम्मा, अब बोला जिन। जा, हमरे लग से भागा यहाँ से, हटा। कुछ दिन बाद। अरे कवने महीनवा सुनाए मोरी भौजी, गोदिया मा खेलई होरी लवाना। अरे कवने महीनवा सुनाए मोरी भौजी, गोदिया मा खेलई ललनवाना। नवये महीनवा सुनाए मोरे देवरू, अरे नवये महीनवा सुनाए मोरे देवरू, गोदिया मा खेलई ललनवाना। अरे नवये महीनवा सुनाए मोरे देवरू, गोदिया मा खेलई ललनवाना। अम्मा, ये अम्मा, हम तुसे कुछ बात करइया रहेन, जानती है अम्मा? हाँ बतावा, कवन बात करइया रहे हैं? ए अम्मा, इहे कहत ही ना, एक लड़की के हम बहुत पसंद करी थी अम्मा। जानती है अम्मा, बिना तोरी मर्जी के ना तो ओका हम अपने घर में ला सकी थी, ना तो हम ओसे शादी कर सकी थी। हे अम्मा, तोहार मर्जी हुए तो हमार शादी करा दिया अम्मा वही लड़की के साथे। अच्छा, तो इहे बात रही है? ये आवा बाटे बताओ, बहुत नीक बात हमसे। तो तोहार बाप मर गया, ऊपर से हमरे जीव का खइया छोड़ गया तू है। चला हमरे शरीर पे किरौनन की ना लोटा, नगवन की ना फन फैला फैला लखा डसा की जौन है। आवा बाटे हमसे बताओ तो हमार शादी करा दिया है। चली तोहार शादी करा दी। कमाए के अपना ना खा पावता, अपन पेट ना भर पावता, कैसे मेहरिया कमाए खाओबी तै? आय? तो शुद्ध कमा, ये लफंगाई गिरी करता है, ना तो ये घर के खर्चा चलाए पावत बाट्या, कि एक्का तू खर्चा चलावत हुआ, और तौने बतावत बाट्या, हमार शादी करा दिया का? यही सौरे तोहार शादी करा दी हम? चली हम तोरे पसंद के लड़की से तोहार शादी करा दी, जाकि जौन चार पैसा कमा के हमरे हाथे लाग धरता है, वो छुट्टी पाई जाई। कमा कमा अपनी मेहरी के दिया, जौन 2-4 हजार कमाता है। अरे नाही अम्मा, ये तू कैसे कहती है? हे अम्मा, यस कौनो बात नाई ना, जानती है? हाँ, उनका कबो न रुपया पैसा दियबे, जैसे अबहीं तुहें दीता कमाए के, वैसे मेहरारू आ जाए तबो हम तुहीं का कमाए के सैलरी दियब लाई के, जानती है अम्मा? हाँ, जानती है अम्मा, जौनी लड़की के हम प्यार करी थी, जेका पसंद करी थी, उ लड़की बहुत अच्छी बाय। ऐसा ना है ना अम्मा, उ। और जानती है अम्मा, वह लड़की के नाम गीता है, गीता। अच्छा, तो वह कलमुही के नाम गीता बाय, हैं? बतावा, तोहार सदिया तो हम करवाइन देबे, लेकिन ना तो तू हमई के कमाए खवाए सकत है, ना तो तू अपनी मेहरिया कमाए खवाए सकत है। कौने हो पे शादी कराए दी, कौनी जिम्मेदारी पे आए तोहार? और फिर रही बात, मानो तोहार सदिया कराए दी, शादी कइके आई तोहार मेहरारू, अब आए के बाद हमका घर से निकाल दिस तो हमका खाना ना दीस बनाए के, तो कहा हमार सौतेली सासु है, एमन के सेवा पानी ना करबे, तब का करबे हम? कहाँ के जाबे? हम तो ना घर में रहब, ना घाट में रहब। अरे अम्मा, ऐसी कौनो बात ना है ना, गीता बहुत अच्छी लड़की है, यस तोरे साथे कबो न करिहैं अम्मा, जैसे तू सोचती है। बतावा अम्मा, बेकार बात तू बिना मतलब का सोचती है। भला बतावा, अम्मा बाबू गुजर गए के बाद एक तू ही तो रहू हमार सहारा बनी हू। ये अम्मा, अब चाहे तू हमार असली माई हुआ, चाहे हमार तू सौतेली माई हुआ, लेकिन हमार माई तो माई, तू हमार माई अहू। जानती है अम्मा, अब गीता के तनी औकात नाहीं ना कि तुहें खाना ना दइहैं, तुहें घर से भगाए दइहैं। हे अम्मा, बचपन से तू ही हमें पाल पोस के इतना बड़ा केहे बाटू, चाहे नीक खवावत रही हुआ, चाहे खराब खवावत रही हुआ, पेट तो हमार भरे बाटू अम्मा, तो हमारा फर्ज बनत है तोहार सेवा करब बुढ़ापे मा। जानती है अम्मा, तो हम तोहार सेवा जरूर करब। कुछ भी होइ जाए, लेकिन तोहरे पसंद के लड़की से तोहार शादी हम ना कर पाउब, जानता है कि नाहीं? ठीक है अम्मा, कौनो बात नाहीं ना, जब ना करबू तो। कुछ समय बाद। का बताई, दिमाग ना काम करत बाय हमार कि हम करी त का करी, कुछ ना समझ में आवत बाय। वनहु के माई बाप उनके शादी हेरत बाय, कहत यहाँ अगर हमरे साथे शादी न करबा त जहर खाए लियब, मरि जाबे। आ इधर माई हमार कहत यहाँ हम तोहार शादी न करबे। हे भगवान, ये कौने मोड़ पे लाइके हमका खड़ा कइ देहा बाट्या। जिंदगी में कहत ही तुसे सबसे भैया हरो, कौनो लड़की से प्यार न किहा, अगर प्यार किहा तो वका निबाह्या, नहीं तो प्यार न करत जाया। उ का है ना, प्यार कइके धोखा दिया बहुत पाप हुअत है ये भैया हरो। अब आज हमरे ऊपर का बीतती है, वका हमार दिल जानत बाय, और वह लड़की के दिल जानत बाय। वसे हम केतना केतना वादा कइ डारे ही। अब एक्कै चारा नजर में आवत बाय हमरी। अब चाही अम्मा हमार माने और चाही न माने, हम जात ही सीधा मंदिर, वहीं जयमाला डराई के और लइके चला आऊ मेहरारू अपन, है नाही तो से फोन करके बताइ दी कि मंदिर में मिला हमका। हेलो, हाँ करेजा, ई कहत ही ना, हनुमान जी के मंदिर के पीछे मिला हमसे, ठीक है? आवत ही हम। का जान लिहू, सब कुछ सोच समझ के आयु, हम तुसे मिले ना आवत ही रोज के तरह, जान गऊ? तुसे जिंदगी भरे के रिश्ता जोड़े आवत ही। ठीक है, चला हम आवत ही, ठीक है, वहीं मिला। जात ही है भैया बाबू हर, का हम सही करत ही गलत करत ही, कमेंट में जरूर बतावत जाया। अपने मनपसंद लड़की के साथे शादी करे हम मंदिर में जात ही। का करी, हमरे आगे पीछे केहू नाई ना, हमार सौतेली माई वहू ना हमार साथ देती हैं। आज हमार महतारी बाप होते तो कहूँ ना कहूँ तो हमार हेर के शादी करबे करते। हाँ बाय, आदमी की जिंदगी एक औरत बिना खराबी है, औरत की जिंदगी एक आदमी बिना खराबी है। तो अब हमें एक हमसफर चाही, हमसफर बिना हमार एकदम से जिंदगी बर्बाद है। अब हम जाई कहूँ से व्यवस्था करी, एक ठी मंगलसूत्र के, एक चिटकी सिंदूर के, और दुइ ठौरे वरमाला के, बस बियाह कइ के अपने घरे लइके चला आई। जौन हुए तौन देखा चाही बाय आगे। हम जब तुहका मना कहे रहेने, ये कलमुही से शादी ना किहा, तो माने काहे नाहीं? गया सदिया कइ के चला आया लइके। बतावा। अरे महतारी कौनो कदर करत है कि नाहीं? हमरी जबानी कौनो वैल्यू बा कि नाहीं ना? अपने मन के ढंग गया कइ डारा। बतावा। ए अम्मा, हमें माफ कइ द्या, गलती तो हम कइ डारे ही, लेकिन जितना प्यार हम तुसे करी थी, उतने प्यार हम गीता से करी थी अम्मा। यही से हम गीता बिना रह न पाउब अम्मा, हम शादी कइ डारेन यही से। जानती है अम्मा, गीता का और हम केहू दूसरे के होते हुए देखियो ना सकित। हे अम्मा, एक ताय हम जाए के मंदिर में गीता से शादी केहेने। अम्मा, अब तो हमसे गलती भई नहीं है, माफ कइ दे अम्मा। ए अम्मा, तू काहे इतना घबरानिया? एक बारी हमका अपना के तो देखा। हे अम्मा, जानती है अम्मा, हम वैसे नहीं ही जैसे तुम्हें ये घर के पतोह चाही। हे अम्मा, जैसे तू हमें कहबू वैसे हम करे के तैयार यही। जानती है अम्मा, हम तोहार खूब सेवा करबे। हमसे तू जौन करउबू हम तौन करे के तैयार यही अम्मा, लेकिन हमें एक बारी अपना के तो देखा। हे अम्मा। अच्छा, तो ई बढ़िया आइडिया बाय। बेटवा तो वैसे हमरे अंगुरी पे नाचत बाय। वहीं तक का अकेले नाचत रहे, अब नचैया दुई दुई जने आइ गए उंगली पे। और यह घर के मालकिन हम अकेल, जितना कहब उतने काम होए, उससे ज्यादा तो होए नहीं घर मा बिना हमरी ऑर्डर के। आज के बाद जैसे इनका नचाए, वैसे इनकी मेहरियो का नचाउब। आ इनका उछिन्नी काटो के सारा पैसा हड़प लेबे। जितना हर महीना कमाए कमाए 20,000 के महीना लावत हैं, एक पैसा न देब दू परानी का, सब अपने अंदर मा करब। है नाही तो वहीं तक कम से कम खाना बनावे के मेहनत करे के पड़त रहा। अब तो खाना बनावे वाली घर मा आइ गई, अब कौनो दिक्कत नाई बाय। कम से कम बना बनावा मिले तो, ऑर्डर जौन दियब तौन मिले तो खाए का। ए अम्मा, हम तोसे कहत ही, एक बारी हमें मौका दइ के तो देखा। अगर हम तोहरे मनपसंद का काम ना कर पाएन, तो हम वादा करत ही अम्मा, तोहार घर छोड़ के हम चली जाबे। जानती है? चला ठीक है, जब इतना करे के घर मा तू तैयार ही, तब आज से तुहें हम अपन पतोह मानेन। अंदर आवा। अरे पतोहिया, पतोहिया, अरे तनिका कटोरिया में तेल लेहे आओ तो। आ हमार मुड़वा मीन दे, पिरात बा हमार मुड़वा। आइत है अम्मा। हाँ, जल्दी आओ। अम्मा, हे अम्मा, मींजत है मुड़वा, कुछ आराम मिलत बाय? आय अम्मा। हाँ, आराम तो हमें बहुत मिलत बाय, लेकिन अब ऐसे तो देखत रहा, हम तोहरे साथे का का करी थी, का हमें आराम नाय ना? आराम तो हमें हइये बाय। का रे करमजली, हमें लागत बा तोहार महतारी बाप मिंजाऊ खूंदे के ना तुहें सिखा के पठाए हैं। हाथे गोड़े तोरे जान यहाँ कि नाय ना? कैसे सुहरावत यहाँ? तनका तेज से ना मीन सकत है, जोर लगाए के मीन दिया, आराम आई जाए। टपर टपर हमार मूड़ टपकत बा। और तू मूड़ मींजतिया हमार? ऐसे मूड़ मींजला जैसे तू मींजतिया, जोर ना लागत बा एक्का। दिया देख लिया तो चीर दिया तो चार जने हुए तुम सब। और जांगर एक्का ना है ना, खाए खाए मोटान यहाँ बस भैंसियन की नाहीं। जनी कौनी सूरत है उछिन्नी काटू तो पहले भाई के बाटे भाई। गदही अस बाटू, न चलत बने, न उठत बने, न बैठत। ढंग से मींजा मींजतिया है। जान गऊ, नहीं अब्बे तोहार बताउब। एका जान लिहू। अरे अम्मा, अपने जान मा त खूब बढ़िया से मींजत ही। तुहें आराम ना मिलता तो हम का करी अम्मा? तरी देर होई गे मींजत। अब जब तुहें आराम ना मिलत बात की तो जा दवाई ले आवा। और का बताई अम्मा? तनिका और बढ़िया दबा के मींज ढंग से, अच्छे से मींज, आराम हुए काहे ना। ये मोहित, आज तो 10 तारीख ही आए, तुम्हें तनख्वाह मिल जाए के रहा, तनख्वाह पाए? हाँ, लावा हमें दिया तो। हाँ अम्मा, हम तनख्वाह पाए गई। काहे नहीं, लियो, हम दीता है तुम्हें पैसा। हे अम्मा, लिया पैसवा। ये हमें कम लागती है, कैसे 18,000 ये है? आए? अब क्या 2,000 रुपया कपट ले, हाँ, का करे का? हे अम्मा, उ का है ना, गीता के तबीयत खराबी है, यही ता 2,000 रुपया हम रख ले ही। कल उनका अस्पताल में ले जाब देखावे, ठीक है अम्मा? काहे से कि अम्मा, गीता के तबीयत काफी दिन से ठीक ना चलती है, उनका देखाउब डॉक्टर का जरूरी बा। उनका बिहान ले जाब हम डॉक्टर का देखावे, यही ता 2,000 रुपया रखे ही, ठीक है अम्मा? का कहत बाटे तबीयत, तबीयत, आ तोहार पत्नी दोनों तेल ले गई हमरे तरफ से, ठीक है? चुपाई मार के इज्जत से हमें 2,000 रुपया दे द्या, चाहे दवाई करावे जाया आ चाहे ना इलाज करावे जाया, ठीक है? महीना भर के खर्चा 20,000 में पूर ना पड़ते, ये 20,000 रुपया ली दे देंगे, वही में हमका मोल ले ले बाटे, और ऊपर से 2,000 रुपया कपते जाता है। मेहरी के दवाई करावे जाता, पता नहीं कौन उनके रोग लाग गया है, मोट के गदही अस, गचई अस बनी है। हे अम्मा, बोला जिन, ले 2,000 रुपया जौन धरे ही, ले यहू को ले लिया, जानियो। ए, तो लेबे करबे, का तोका दे दिया, जा मेहरी के दवाई करावा, मेहरी के दवाई का हमरे पैसा ना बाय, समझा कि ना समझा? का बताई, काल तनख्वाह पाएन, हमार माई सब लइ लिही हमसे, यक्को रुपया नाय छोड़ी हमरे लगे। हमरी मेहरारू तबीयत बहुत ज्यादा खराबी है, ओका डॉक्टर का देखावे के चाही। अपनी मेहरारू के इलाज कैसे कराई, कैसे न कराई, हमरे कुछ समझ में ना आवत बाय। हम करी त का करी भगवान, हमरे ऊपर ही मुसीबत काहे डार देहा भगवान? हमार माई बाप जे बचपन में छीन लेहा और सौतेली माई से हमें प्यार नाय मिल पावत बाय। ई कवन मुसीबत हमरे ऊपर खड़ी किहा भगवान तू? एक ठी आन के घर एक बिटिया लायन, अपन मेहरारू बनायन कि हमार जीवन साथी जिंदगी भरे के आए, लेकिन वहू के हम सुख से नाय राख पाइत है, कौनो सुख, कौनो चैन नाय दे पाइत है हम। ई का हमरे साथे करत बाटे भगवान? का सारी जिंदगी ऐसे लाग रहे हमरे साथे? हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय, हम करी त का करी? का भाई, काहे इतना उदास चेहरा लेके कहाँ जाता है? आय? का बताई यार, जानता है, इतनी बड़ी मुसीबत आए फाट परी बा खोपड़ी पे कि हम तुसे का बताई। जानता हाँ, सौतेली माई न केहू के भई ही, न केहू के कबो होइहैं। भाई, कल तनखा पाएन, हमार माई जैसे घरे गएन, ई नाय पूछी, "भैया खाबो, भैया पीबो कि नाय?" बस इहे पूछी, "तनखा पाया हो कि नाय?" हम कहेन, "हाँ अम्मा पाएन।" कहीं, "लावा पैसा हमें दिया।" पैसा 18,000 देहन, 2,000 रुपया कपटे रहेन बस ओहमा से। हम कहेन, "मेहरारू के बिहान दवाई के जाब, ओकर तबीयत नाय ठीक है।" कहीं, "चाहे तू और तोहार मेहरारू मरा, चाहे भाड़ मा जा, हमसे मतलब नाय ना, हमें पूरा पैसा चाही।" सारा पैसा यार लै ली हमारे अम्मा। हमरे लगे एक्को चवन्नी नाय ना भाई, जानता हाँ, यह तो खासियत है हमार मेहरारू, कुछ नाय बोलत, हमार मजबूरी, हमार दुख, हमार दर्द समझत है। कबो न कहे कि हमरे कबो ई चीज नाय ना, जवन चीज हमका अपनी खुशी से दई देबे, उहे लई ले, और जौने चीज का ना कहब, ओका कबो अपने मुँहे से मांगे ना कि हाँ, हमें ई चीज चाही। इतना हमार मेहरारू ठीक है, हमार मजबूरी सब समझत है। जानता है भैया, ना अपनी मेहरारू कुछ नीक से हम खवाइत है, ना नीक से पहिनाइत है। उ भले हमसे ना कहती है, लेकिन अपने मन मा तो सोचत हुए, महतारी के तरह गुलाम है, इतना डेरात है कि हमार खर्चा ना निकाल पावत है, इतना कमात है। बतावा, इहे तो सोचत हुए माँ मेहरारू, ओकर इलाज करावे के हमें जाए के बा, तबीयत खराब ही है, लेकिन हमरे लगे पैसा ना है ना भाई। 2,000 के हमें जरूरत रही, लेकिन आज हमरे लगे 2,000 ना है ना। जानता हाँ, हमरी कस माई केहू का ना दिए भगवान। अरे यार, का बताई, तोहारी मुसीबत सुन के तो हमें बड़ा दुख होत बाय, जानता हाँ, लेकिन हम तुहें 2,000 के बदले 3,000 दियब। तोहरे लगे होइ सके यार तो देहा, और ना होइ सके तो तू जान लिया, हमारे आपन छोट भाई समझ के भूल जाया। जाना, हम तोहार दोस्त ना होई, छोट भाई होई तोहार। आज हम तुका आपन बड़ा भाई समझ के तोहार मदद करत ही। अगर तोहरे लगे रहे तो हमें कबो पैसा देहा, और ना रहे तो भैया तू हमें पैसा ना देहा, हम तुसे मांगे ना आउब, ठीक है? और हम तुम्हें पैसा दियब, तू चला अपनी मेहर इलाज करावा, जान्या? का करबा, तोहार स्थिति वैसे बाय, तोहार समय खराब चलती है। तू हमरे गिरे दिन पे खड़ा होत हा, तो हम तोहरे गिरे दिन पे जरूर खड़ा होबे। केहू के रुपया बाय, तो केहू के एहसानियत बाय, कुछ न कुछ सबके बाय भैया। जैसे हम तुम्हें दीता है और लई जा, अपनी मेहरारू के इलाज करावा और तोहार मेहरारू ठीक होए। जानता हाँ, तोहरे दरवाजे आउब, भाभी हमें एक लोटा शौक से पानी हंस के पूछ लेइहैं, वही में जाना 3,000 रुपया अदा होई गए। जानता है भैया, हम सबका हंसत खेलत देखा चाही थी, दुखे में नाय देखा चाही। हमरे मेहरारू लड़का नाय ना, आज कबो का पता हमरे साथे ऐसे घटना घट जाए तो। ठीक है हमार भैया, तू हमार बचपन के दोस्त ना है, तू हमार छोट भाई है। जाना, जैसे तू हमें अपन बड़ा भाई मानत है, वैसन हम तुहें अपन छोट भाई मानत ही। हम जात ही अपनी मेहरारू के इलाज कराउब, हमें पैसा जल्दी से निकरवाए के जा, लावा, ठीक है? चला ठीक है, तू चला। देखिए, मैं तुम्हारी बीबी का पूरा चेकअप कर दी हूँ, ठीक है? तुम्हारी बीबी के अंदर कोई बीमारी नहीं है, तुम्हारी बीबी माँ बनने वाली है, ठीक है? उनका अच्छे से ध्यान रखो, खाने पीने का ध्यान रखो, उनकी सेहत का ध्यान रखो, और एकदम वो स्वस्थ हैं, कोई दिक्कत परेशानी नहीं है। वो माँ बनने वाली है, इसीलिए उनको चक्कर आता है, तबीयत नहीं सही रहती है। मैं कुछ दवाइयाँ लिख दे रही हूँ, जाके मेडिकल स्टोर से ले लेना, उसके बाद ठीक रहेंगी, वो दवाई खाते रहेंगी। ठीक है डॉक्टर साहिबा, मेरी बीबी माँ बनने वाली है। हाँ हाँ, खुशी मनाओ, तुम्हारी बीबी माँ बनने वाली है। ये सासू माँ, सासू माँ, हम माई बने वाली है, और तू दादी बन गऊ। अम्मा हो। अरे तो हम का करी, गर्भवती तू भई बाटू का हम भई ही? जा तू खुशी मनावा, हम का करे खुशी मनाई बतावा? बड़े वथु से आग बतावती हैं, अम्मा हम माई बने वाली है। अरे माई बने वाली है तो का करी, कहूँ जाए ढिंढोरा पीटी का, ढोल मजीरा ले ली? चला अब चेकअप करवाए, खड़े खड़े हमार थोबड़ा ना देखा, जाए घर के काम करा, जानियो आई बाटू हुआँ से धरती ढकेल के। सारा घर में काम पड़ा बा, जैसे छोड़ के गए रहू। हे अम्मा, चिंता न करा, जाते सब अब काम निपटा दिए बा। जानियो, जितना ये माई बने वाली है ना, उतना इनसे इतना काम कराउब, इतना काम कराउब, इनके कांच निकाल लेब काम कराए कराए। काहे घबरानी है ये? इनके मारब हलिया बिगाड़ दियब, घबरान काहे बाटी? ये बहुत मनसेधू क दुलारी बाटी ना, चिंता ना करें। भैंसियो, मोटका ना भतार काट। माई बनी है, माई गर्भवती बाटी है। हाँ, अरे माई रे, अरे दादा रे दादा, अरे अम्मा हो। अरे गीता, कैसे गिर परू यार? का भवा? उठा तो, उठा ए गीता, उठा। अरे माई रे, हमसे उठ ना जात बा। ये जी, हमें बचाई ले, अब लागत बा मर जाबे, हम ना बचबे, पेटवा में बहुत ज्यादा चोट लाग गए हमरे। अरे दैया रे। हे भगवान, का भा इनका? हम लइके भागी अस्पताल, नहीं तो पेटे में बच्चो खराब जे। देखिए, तुम्हारी बीवी के पेट में चोट लग गई थी ज्यादा। चोट लगने के कारण उसका बच्चा वही पेट में खत्म हो गया था। ठीक है, मैं उसका एबॉर्शन कर दी हूँ। अब इस समय हालत एकदम ठीक है। बच्चा तो नहीं बचा, लेकिन तुम्हारी बीवी एकदम स्वस्थ है, ठीक है। कमजोरी के कारण उसके चक्कर आया था, चक्कर आने के बाद वो जिस गिरी, उसके पेट में चोट आ गई, ठीक है। हमारे पास चेकअप करवाने आए थे, तभी मैं बताई थी इसके खाने पीने का ध्यान रखना, लेकिन तुम नहीं रख पाए ध्यान, बच्चा से हाथ धो बैठे। अगर ज्यादा दिन का बच्चा होता पेट में तो बीवी से भी हाथ धो बैठते। ये सोचो, 1-2 महीने का था बच्चा, इसीलिए एबॉर्शन से मैंने बच्चा निकाल दिया काट कूट के, ठीक है। ठीक है डॉक्टर साहिबा। का बताई डॉक्टर साहिबा से, का हमरे ऊपर बीतती है, का हमरी मेहरारू के ऊपर बीतती है, ओका तो हमार जीव जानत बा। हे डॉक्टर साहिबा, का हमार मेहरारू ठीक ही हैं? हाँ, हाँ, बिल्कुल ठीक ही हैं, उनसे मिल सकत है तू। एक महीने बाद। अम्मा, ई लियो चाय बनाए के लाई यही। ये बूढ़ा, काहे चहिया बहाए दिहू आए? बनाए के लाइन। अबहीं तुरंत खाए के उठी रही, ऐसे पी नाई जाती है। अरे नाई पिए के रही, तो का करे बनवाई हूँ, आए? हमसे तो जवाब का सवाल करती है, हम काहे बहाए देहन? हमार मर्जी करे पियब, हमार मर्जी करे ना पियब। कुल मिला के तोहार जिम्मेदारी रही बनावे का, का हमरे ऊपर रोबाती है? ज्यादा रोबाए के कोशिश किहू ना का बता देता है। ए बूढ़ा, नहीं त करबू का? बहुत सुनेन तहार, जब से आयन, जान गऊ, अब ना सुनबे। पानी जौन है सर से ऊपर चला गा, हद से ज्यादा सुनाई दू। अब सुने वाली मकई नाही, अब सुनावे वाली मकई। तू सुना। अरे, यही ता हमरे ऊपर अत्याचार करत हू, हमरे आदमी के सौतेली महतारी यही से ना जानती है अपने लड़के बच्चा का दाई, यही से पैदा के हो तू तब त जनतू, जब पैदा ही ना के बाटू, त का जनबू बेटा पतोहू के कदर। तना हमरे मनसेधू पे जुलुम तू करती है, इतना अत्याचार करती है, लेकिन हमार मनसेधू आज तक कुछ ना बोलिस, हमहू कुछ ना बोलन। तोहरेन जाती हमार बच्चा हमसे दूर होइगा, खराब गवा पेटन में। अब लेकिन हद से ज्यादा होइगा, अब ना सहबे, अब जवन करे के बाय करबे। ठीक है बूढ़ा, से आई यही, तब से देखत है यही घर ही में, जितना तू हमरे साथे कई डारू। हम तो सोचन कि हमार सास से हू, हमरे मनसेधू के महतारी हू, जैसे उनके महतारी वैसे हमार। आज तक तुम्हें उल्टी के जवाब ना देहन, लेकिन आज, आज तोहार कुछ ज्यादा सर से ऊपर चला गा। तोहरन चलते आज हमार बच्चा एह दुनिया में नाई ना, लेकिन तोहार अकड़ जौनी है वैसे नहीं है जैसे रहे के चाही। तो हम दू जने ठान ले है कि यह घर में तू अकेले रहबू, हम तोरे घरे में रहब ना। जान गऊ, ले लिया तू अपन घर, ले लिया अपन दुआर और रहा फैलहरे, राज राज रचावा। तुहैं घर दुआर चाही ना, ले जाई घर दुआर, हमें ना चाही घर दुआर। जान गऊ बूढ़ा, तोहार घर तुहिन का मुबारक हो जाए। हाँ अम्मा, गीता एकदम बिल्कुल ठीक कहती हैं। हम और गीता दू जने छोड़ के तोहार घर जात ही, रहा फैलहरे अकेले, अकौटा राज करा। जानियो अम्मा, हमें ना रहे के बा ये घर मा। जात ही, चला जाब दू जने। ये तो हम चाहत रहन कि हम फैलहरे अकौटा राज करी। बहुत बढ़िया भा छोड़ के चला गया दू जने। चला, अब अकेले हम रहब तो घर मा फैलहरे। अच्छा भवा, बहुत अच्छा भवा एक हिसाबे। एक साल बाद। ए जी, जानता है, हम तो कही थी छोड़ दिया, जैसे बुढ़िया के बा वैसे भोगै। का करे तू ओके चिंता करत बाटिया, बतावा? भुलाई गया जितना हमरे साथे किही, सब भुलाई गया, लेकिन हम ना भूली यही, जान गया? ए गीता, जानती है, अम्मा चाहे जौन हमरे साथे कहे हुए, लेकिन जानती है गीता, हमार फर्ज बनत है अम्मा के देखभाल करे का, ठीक है? अब अम्मा बुढ़ाई गई, भले वे खराबी हैं, लेकिन उनका देखभाल करब जरूरी बा। अब ये तरह वे रोड पे भटकती हैं, रोत बिलकती हैं, ऐसे लागत बा जैसे उनके केहू हइगे नाई न गीता। ऐसे हमें बड़ा दुख होत बा। गीता, सबका तो तू समझावत हू, तुहें हम समझाई? तू ही तो कहत हू, एक बेटवा अपनी महतारी के दूध का कर्ज कबो ना चुकाए पावत, तो हम कैसे चुकाए पाउब बतावा? ऐसे वे दुखे में रहिए तो। लेकिन शायद भगवान आज हमें मौका देहे बाटे महतारी के दूध के कर्ज चुकावे का, तो हमें चुकावे दे गीता, ना रोका आज। ठीक है, जब तोहार ऐसन मन बा, तो तू जौन है, जा अपनी माई का ले आवा, जान्या? ठीक है गीता, ई तोहार बात सुन के हम बहुत खुश हई। भगवान दिए तो तोहरी जैसा मेहरारू सबका दिए। ला, तू हमार तकलीफ समझू तो। हे अम्मा, अम्मा, ई हालत तोहार कैसे ई होई गए? आय अम्मा, तू काहे हियाँ आके बैठी बाटू? घरे काहे ना रहतू अम्मा? ये अम्मा, चला हमरे साथे चला। जानती है, हियाँ ना रहा, चला। ये बेटवा, हमें माफ कर दे भैया, जाने अनजाने में हम तो सबका बहुत परेशान किहे ही। जाने भैया, हमसे बहुत बड़ी गलती होई गई बा, हमें माफ कर दे बेटवा। हो सके तो भैया माफी लायक हुए तो अपन महतारी समझ के हमें माफ कर दिया। हे बेटवा। अरे अम्मा, हम सब भूल गए। तुका यही तात हम आवा ही लइ जाए, चल हमरे साथे। हम जहाँ रहबे, तुका हुआँ रखब। जानती है अम्मा? हे अम्मा, देखा, तोरी ता हम ब्रेड पकौड़ा लइके आवा ही ना। तू दू जनी चाय पियत रही, तो हम गरमा गरम ब्रेड पकौड़ा गएन खरीद के ले आएन। ले, चाय के साथे ब्रेड पकौड़ा खा। अरे हमार भैया, हमरे समझ में ना आवत बाय, हम कौने मुँह से तोसे माफी मांगी बेटवा। ये दुलहिन, तू हमार बहुत सेवा करती है बहिनी, जब से तोरे दरवज्जे आई यही। हम नाय जानत रहन कि हमारी दुर्दशा होए, लेकिन आज हमें अपनी गलती के बड़ा पछतावा बाय। जानती है पतोहू? ये अम्मा, जब हम भूल गएन, तो तुहू भूल जा, जाना कुछ कहे नाय रहू। जानती है अम्मा, हमार माई अहू, हमार महतारी अहू, हमें तू कुछ भी बोलबू, आपन लड़िका समझ के हम सब भुलाए दियब अम्मा। जानती है? और फिर तोहार हक बनत है, हमें बोलब, हमें बरबराब, हमें डांटब, जानती है? अरे बेटवा, हम तो जवन तोहरे साथे किहे ही भैया, वो तो माफी काबिल नाय ना कि हम माफी मांग सकी थी। ए अम्मा, काहे बार बार ऐसे बोलत हू? गलती तो इंसाने से होत है अम्मा, होई गई गलती। हाँ तो ये भैया बाबू बहिनी हरो, ये हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट में जरूर बतावा जाए। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कौनो अगली नई कहानी से, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।